अरे जल्दी तोरे भौजी बिछौना में घुस गई। आ हम गोरी थे कि अइहे गोड़ लेके, अब बिछौना में घुस घुस बैठी, को आके बोलेबू नहीं कियो। आ जिज्जी हमरे सोचे रब्बत सोइबू, लाओ बिछौना हमरे करना ही नहीं, आज सोइबू खाली। हाँ, हाँ, उ कुल हम भाई जान ले कितना हसकत होई बा तोरे सबके अंदर। अरे जिज्जी, उ कुल छोड़ो, अउती नहीं हो, इतना बढ़िया गरमाए हन। देखा तो भैया लोग इतने के शादी ब्याह होई गई, लेकिन इनके अकिल ठिकाने नहीं है। कुल काम हुई लड़के और खात रही। अभी नहीं सोचा थी, घरे के नहीं भय, मर्द मर्दवा, और कुल लड़को बच्चों गए हैं, और बूढ़ो गए हैं शादी में, और हमारे तीन जने घरे हैं, ई नहीं खात ही कि लाओ दरवाजा खिड़की कुल बढ़िया बंद कर ली तब सूती। आए घुसे रही है, पता नहीं बंद करी कि नहीं, चोर चोहारी हल्ला हुआ इतना हुआ ना, तनी को डरवा नहीं बहनन के। अरे जिज्जी, ई बतिया सबके काहे बतावत ही चिल्लाए चिल्लाए, और दूसरे के सुन ली तब? अरे हाँ, हे भैया बहन लोग, केहू से कहत ना जाए हो। वाह, कितना बढ़िया गरमान है, एकदम दहिया दंदाई है। अरे जिज्जी, काहे नाई दंदाई, ई जौन कमरवा ओढ़े ही ना, ई हमरे भैया सऊदी से लाए रहे 4000 के। हियाँ जितना कमर बा अपने घर में, कोनो 2000 से ऊपर के नाई हुई, और 4000 के हुए, दंदाई काहे नाई? हे देखो, हाँ? तनी ज्यादा बड़की कमर वाली ना बने जानी, हमरा कमर बाटे, और लड़कियों कमर है, केका तू सुनावत है? बाय जिज्जी, तू तनी तनी बात पे चिढ़ जाली हो। हम केहू चिढ़ाई थोड़ी ना, हम तोरे दुनिया भला चिढ़ाई, हम तो ये बतावत रहन खाली। हाँ, तो कौन जरूरी है बताओ, केहू पूछिस थोड़ी ना है। अच्छा ठीक है, बता दो, नाई बताई केहू के। अच्छा, अब सूत जाओ, जाओ, नहीं तो बूढ़ा पछला रहा है, पहुँचिए। अरे घर वालों, मुझे यहाँ से निकालो। मैं हूँ कौन? मैं हूँ चोर, मैं हूँ चोर। उड़ी बाबा, यन्ने कितना गहरी नींद में सोए हैं। आ सही कहल, जब दिना भर पंचायत करिहे यहाँ से वहाँ दौड़ दौड़, तो रतिया भर सोइहे नहीं। ये मेहरारून के ना कमो जीव रहल है। आ जाए दियो, सोए दियो, अब चुकी तो अपन काम करब, पूरे घर के माल साफ ना करी थे ना, तो हमरो नाम नहीं झिंगा लाला। और भाइयों और बहनों, आप सब लोग एका चोरी नाई कहबो, काहे से हम इनके तीनों जनी के बताई के चोरी करी थे। इनके तीनों जनी नाई उठी तो हमार कोनो गलती नाई है। अब हम चोरी करम। लागत है बॉक्स में कुल होई, चलो निकाली तो फटाफट। अरे बाप रे, इतना बड़ा गड़बड़ी कैसे हुई हमसे? जगह ना हमने। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, उठो। ए ललकी, जा देख कान को घर में गिरा है। आ चुपचाप नकिया का नाव बंद करके सोई जा, नहीं तो एक एक लात मारी के आ दोनों जने बिछौना पर से बहरवा कइ देब। जब कहे बड़े दरवाजा पल्ला बंद कइ लियो, तो नहीं बंद करियो। अब बिलार उलार आए हुए, हम नहीं जब उठ के देखे। वाह, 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 कितनी आलसी औरत है इनकुल। ऐसन औरत, ऐसन सुताई हम आज तक नाई देखेन। सो, सो, बढ़िया सो, हमहू अपन काम करके थोड़ी देर में निकल जाइत है। माल तो मैंने ले लिया, अब ई औरतिया के गटैया के हरवा हरवा कैसे ली? कोई बात ना, जाए देते, वैसे भी लालच बुरी बला होला। बाप रे बाप, देहिया में पिराए लाग, हलवा में सोत सोत भुइयां। आइयो, आदत नहीं है भुइयां सोए, एक दिन सोई जाती है हाल होला। लाओ अपन मलवा वलवा पहन ली। हाँ? अरे मोरी मैया, अरे ये बड़की जिज्जी, जल्दी आओ। अरे दादा रे दादा, बपई रे बपई, बर्बाद हो गयो हमरे। जल्दी आओ, जल्दी आओ। का हुए, का हुए, तेजी के ठंडी में कनफोर मचाए है, काहो काहो कह के। वैसे भी रात में सोत नहीं मिला तोरे तुरन के चलती। जब ये नहीं रहता नहीं ना, कसम कसम सोया ना, नदियो नहीं पूरा है। अरे जिज्जी, नदिया के मारो गोली, हाई देखो, हमारे इनके जेवरवा गायब है। कैसे गायब है? कब गायब है? आ जिज्जी, तो हमसे का पूछा थी, हमें का पता? अभी हम सजो का अपन मलवा निकारेन, कंगनवा निकारेन के धई दियन, कहियो पहन के सूतित नहीं। और लाइक धरे रहन तो कुल के कुल रहा। ए जुनिया आई थे पहने खातिर हेरी तो कुछ हइये नहीं बाटे। हाय रे राम, यानी जौन रतिया के सुने रहन गिलसवा टूटे का वजिया, उ बिलार नाई चुअर रहा, दादा रे दादा। हम तो लूट गएन, बर्बाद होई गएन रे बाप रे बाप। हमार एक्को जेवर बिक्खे नाई बचा रे दादा रे दादा। अरे बाप रे बाप, अब्बे बुढ़िया आई, उ चार बात और ऊपर से सुनाई, दादा रे दादा। का बताई रे बाप रे बाप, हम लूट गएन, बर्बाद होई गएन। अरे जीजी, तू अकेले नाई बर्बाद भई हुए, तोहरे से तो हमहू बर्बाद होई गए। हमरे एक्को जेवर नाई बचा। हमार काई कौन आदत रहा निकाल के सोए वाला, आज के बाद कहियो निकाल के नाई सोई। अरे हमार दखिनहा बहिनी, तू ना रोवो। अब का, जब बचे नहीं तो का निकाल के सोईबू? अरे हाय, ये बूढ़ा का होए दियो, तुरंत कंप्लेन भेजी थे लिखवावे। अब पुलिस में पकड़ के चोरवन के खूब पटक पटक मरिहैं। तू चिंता ना करो, हमरन के जेवरवा मिल जाई बहिनी, तू ना रोवो दखिनहा। अरे ई का रोना पिटना डारे हो, का हुई हो? अरे हमार झिनकू पापा, हम का बताई, हम बर्बाद होइ गए हो। अरे हमार मोटका भाई का, ई तो बताओ। बताइए का करे, पहले गाय होइनी, करे होइनी कोनो कांड। अरे अम्मा, हमरे कोनो कांड नाहीं करेन है, हमरे बढ़िया कुल खिड़की दरवाजा बंद करके हलवा में इकट्ठा सोए रहेन। अब बताओ, आज चोरवा कुल चोराए लइ गे दादा। इही मारा, इही मारा हम बियाह में नाहीं जात रहेन। हमें पूरा पूरा यकीन रहा कि तोरे कितनी फुकनी है यो। हमें पता रहा तोरे हमारे घर लुटाई दिए होबू। का का कुग्गी माई लोग। आ ज्यादा कुछ नहीं लेके गए बा अम्मा, बस हमरे के पूरा जेवरवा लेके गए बाटे, और जौन पैसा वैसा रखा रहा कुल उठाए ले गए बा। तो चोरावे आ रहा काम लगते लेके गए, बढ़िया घोड़ा देख देख सोत रही होबू। ई मारा हम तोरन के भरोसे नाहीं छोड़े चाहत रहे, लेकिन का बताई, जुगे अटक गए रही हमार बहिनिया, तो हम जाई नाहीं शादी ब्याह में। अरे झिनकू पप्पा, हमें हमार जेवरवा देवाई दियो, हम नाहीं तो जी नाहीं पाइब। हमरे नाना के आखिरी निशानी रहा में एक ठो, उहो दहिया पुतवा नाहीं छोड़ी। अच्छा रोव ना, रोव ना, चुप होइ जा। आ हम जाइत है अभी पुलिस स्टेशन, रपट लिखाए का आइत है। आ कुछ नाहीं होई, कुल मिल जाई। चुप रहा, चुप रहा दोनों। आ हे अम्मा, चल जल्दी लिखाए का, गुस्सा करे कुछ नाहीं होए वाला बा। चलो, ई ठंडिया में दौड़े के तो लिखा बाटे, चलो जल्दी। रोव ना मोटका, तोहार कुल मिल जाई, रोव ना।